कोहो कुलबुल के माई, तू बरत रह्यो आज सबेरा में से, कुछ नाश्ता पानी खायो पियो कि वैसा भूखी पियासी तू बैठी हौ? कुछ खाओ पियो भाई, नाहीं कमजोर होइ जाबो तो गौवा भर हमें सुख से रहै न द्याहै। पजियइहैं पोर्रइहैं कि फलाने तो मेहररुआ के अपने खवाई न पाइन सुख से। यहाँ राव तेका बताओ, हम कुछ लइके आई तुहें खरती फल फ्रूट। अबहीं हम खाली नाश्ता किहे बाटेन, जानो? का खाब जब तोरे कुछ होश खबर रहतै नाहीं है तब। आलू जौन काल संझा के ले रहन 2 किलो, ओका उबाल के खाएन है। तोरे कुट्टू का आटा धरा रहा 1 किलो ले, ओका गुलगुला बनाएन रहा, ओका खाएन है। आधा किलो साबूदाना जौन उतना दिन से धरा रहा, कियात रहा, ओकर खीर बनाएन रहा, ओका खा लियन ना। अब एक लोटा माठा पियन है, थोड़ा ओमा सेंधा नमक मिलाए के। अबहीं खाएन का है, नाश्ता के बैठी झुराइत बा, और तोरे कुछ होशै नाहीं है कि घरे केउ भूखा पियासा बैठा है, कुछ लइ लेई बाजार से तब चली। हाथ झुलावत चला आया बिना मतलब के। तू मुहात कहाँ हो हम्मे? गलती से तोहार बियाह होइ गा है, तुहें तो रड़ुआ सन्यासी होए के रहा, होश फिकिर रहते नहीं। आए हमसे पूछे 12 बजे दिन में कि का खायू रहा तू। झूठ है तो तू भूखी पियासी रहा, तू कई दाई तूसे कहन कि बरत उरत के मामला छोड़ दियो, भूखा पियासा रहे कुछु नाहीं होत। तू भूखी रहा थू तो मुँहा उहा तोहार झुराए जात है, रामो राम का बताई देई। हम उहै धनवा डमरा बहुत बड़वार बड़वार होइ गा रहा, नीक नाहीं लागत रहा, फुलाए वाला रहा तो हम कहन वह उखाड़ देई, वही थोड़े व्यस्त होइ गन, होशै नाहीं रहि गए। एकदम हमरे मने काव बताई दी, याद नाहीं रहा। तुहें तो अपने जीव से फाजिल हम मोहाइत है। अब काव कह जाई, कैसे तुहें हम विश्वास दिवाई यह चीज के? तू हालो ना, आधा घंटा कुल इंतजार कर लो, यही लगारे बजारे जाइत हम पनियो न पियब। अब तुरंत लइके आइत है, बस 2-3 दर्जन केला धइ के धमक दियो, अब ओकरे बाद तब बैठब हम, तब पानी पियब, ओकरे पहले हम रुकबे न करब 1 मिनट। रह दियो, झूठ है न बतुआओ हमसे बिना मतलब के बात। हमरे बप्पा होते तो अब तक पता नहीं का का बजारी से लाइके धइ देते। ठीक है, जब से तोरे यहाँ आयन हमार वजन घट गए, 5-6 किलो हम दुबराई गए, बताओ यार। और ऊपर से आए हैं बिना मतलब का यहाँ नौटंकी बतुआत है, केला लइके आइत है, केला लइके आइत है। ठीक है, अब हम जाब अपने घरे का बताए जाइत है। यह आज के दिन बीत जाए काम मम्मिया के, काल चल के तू हमरे घरे छोड़ के आओ, जब तोरे कुल व्यवस्था बजट दुरुस्त हो जाए तब आइब हम हियाँ। आए हैं नौटंकी बतुआए हमसे, सबेरे से राह देखित है हम बैठे बैठे हैं। कुलबुल के माई तू कुल कहो, घरे जाए के बात न कहो, हमार हार्ट फेल हो जाए, अब्बे गिरब यही लगारे खतम हो जाए। ठीक है, जब तुहें आज भूखा पियासा रहे के रहा, तब एका बात कल्हिये बतावे के रहा ना हमें। हम ले आई सब सामान बजारे जाइत अपन जौन रहा तौन रहबे किस, और 4-6 किलो आलू, 1-2 किलो साबूदाना, और का नाम सिंगाड़ा के आटा, एक आध 2 किलो फल फ्रूट कुछ लाइ धइ जाइत घर मा। अब बतइबो हइये नाई, ओकरे बाद कहबो दादा हमरे होते तो उखाड़ के कूड़ा कइ लेते। दादा होइ जाब हम, हैं? दादा न होइ पाइब। देखो, पहिला काम तो या तो तू बरत उरत वाला प्रोग्राम आपन कैंसिल कइ दियो, एकदम से बंद कइ दियो सारे कहिया। हाँ, काहे झुराव बैठ के, जब हम ठीक ठाक बाटेन तो का महन बगदा चला जात है। दूसरी चीज ई है कि हमें समय रहते बताए देक चाही तुहें कि काल हमारी प्रोग्राम है तो हम कालिन व्यवस्था सारा कइ देई, आज ओका अगोरे के रहिन न जाए। अरे अब जवन जरूरी बरतवा बाय तवन तो भूखी रहा हिन का परी, हम अपने रहे कहाँ भूखी पियासी रहित है जल्दी से। देखो जैसा है कि बात ही न बनाओ, तोरे बात बहुत आवत है, खाली बतिये बतिया बता, हम सुनी त करतूत यक्को देखित नाई बाय। जाओ फटाफट से सामान लेके आओ सारा बजारे से, जानो, जाओ जल्दी हियाँ से। अब बिना मतलब के बात हमरे दादा वादा के बारे में कुछ बोले ना का बताई जाइत है, नहीं हमसे बुरा केउ ठहरी नहीं है संसार में तोहे खाती। गलती से मुँहा से डरियाइ गए। तालम रहि के मगरमच्छ से दुश्मनी हम कइ पाइब? सात जनम में न कइ पाइब दादा, तू खुश हो तो हमार जिंदगी है, वही से हम जिंदा बाटेन। तोहार तनिका भर भिरकुटी टेढ़ होइ गए तो हमार तो जिंदगिये नहरो में होइ जाई। ई दिमाग में अपने लइबे न करो कि तोहे हम कबो उखड़हर बोल दियब। समझो नाहीं समझो? बस तू इंतजार करो, घड़ी देखे के शुरू कइ दियो। 30 मिनट से 31 मिनट नाहीं लागी, अब्बे बजारे जाता हूँ, 200-400-500 रुपया खर्च करता हूँ। चिंता न करो, बैठो खाली बस।